ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले। हेलो भैया, हरे राधे राधे, जय श्री कृष्णा। आप लोग कैसे हाथ गया? आशा करत है कि आप सब बहुत अच्छा होबा, स्वस्थ होबा, मस्त होबा। हम कंचन मौर्य आप सबके बहुत बहुत स्वागत करत है अपने जौन है फेसबुक प्रोफाइल पर और जौन है यूट्यूब चैनल पर। तो आप सब कैसे हाथ गया, जैसे भी हो जाए कमेंट में जरूर बतावा जाए। तो आज हम जौन है मस्त से लइके आई गए है बन्ना बन्नी गीत, ठीक बा। तो फिलहाल रोज हम रात की वीडियो शूट करत रहे, आज हम दिने में शूट करत है। दिन का एकदम शाम हो गया बा, 5 बजत है। तो अबे खाना पीना बनावे के रहत, बर्तन वर्तन माजे के रहत, काफ़ी रात में लेट हो जात, नींद आवे लागत, एडिट ना कर पाइत अच्छे से। तो आज जौन है थोड़ा सा टाइम मिला बाटे, तो हम आई अपने छते पे, आप सब लोकेशन देख सकत हाथ गया। और हम हियाँ चलत है आप सबके एक गीत मस्त से सुनाओ, बन्ना बन्नी। शादी के माहौल चलते बाटे, फिलहाल धीरे धीरे खत्म होत सीजन, लेकिन अब चलत है। तो आप सब ऐसे जौन है बना रहा वीडियो में, अपन प्यार आशीर्वाद देत जाया। और गीत हमार कैसन लागे आप सब कमेंट में जरूर बतावा जाए। जबकि पूरा वीडियो देखबा, गीत सुनबा तबे तो समझ में आए। तो आप सबसे रिक्वेस्ट बा, आप सब बना रहा जाए। ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, पापा के साथ खेले, मम्मी के साथ खेले, पापा के साथ खेले, मम्मी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले। ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, चाचा के साथ खेले, चाची के साथ खेले, चाचा के साथ खेले, चाची के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले। ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, भैया के साथ खेले, भाभी के साथ खेले, भैया के साथ खेले, भाभी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले। ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, बुआ के साथ खेले, फूफा के साथ खेले, बुआ के साथ खेले, फूफा के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले। ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, मौसा के साथ खेले, मौसी के साथ खेले, मौसा के साथ खेले, मौसी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले। ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले, ए इंटर पास बन्ना कमरों में ताश खेले। भैया, आज के गीत हमार कैसन लगा, आप सब कमेंट में जरूर बताया। और जौन के आज रिकॉर्डिंग करे हैं, नी हमरे बिटिया रानी करे हैं, हिलाए डुलाए देहे हैं, कैसे करे हैं, कैसे नाई। अभी तक हम जौन है वीडियो पूरा देखबो नाई करे है। अब चलत ही नीचे, जब एडिट करब बाद में तब देखब। फिलहाल अबे हम छते पारे वीडियो शूट करे, तो अब हम चलत ही नीचे। अबे हमका बहुत सारा काम करे बा, कपड़ा सिलाई करे बा भैया, इमरजेंसी में देवे के बाटे। तो हई कुल कपड़ा उपड़ा उतार ले चला, नहीं सिथाई जाई। तो ई देखा, हमरे छत के नज़ारा हवे, खेत के नज़ारा हवे। आप सब कमेंट में बताया कि कैसन लागत हमरे छत के नज़ारा, ठीक बा? तो चला, आप सबसे फिर मिलब दूसरे वीडियो में दूसरे गीत के साथ। आज के वीडियो हमार कैसन लाग, गीत कैसन लाग, आप सब कमेंट में ज़रूर बतावत जाया। ज़रूर एक प्यारा प्यारा कमेंट करत जाया। हवा निचवा बाटे। तो अब हम चलते ही नीचे, ठीक बा फ्रेंड? ई देखा, बाय बाय।